अम्मा, तू हियाँ बैठी हो? तुहैं हम कब्बे से नाई गोहराइत है कि आओ अम्मा, बरवा बांध दी, कल्हे बांधियन नहा, तनी बिगड़ गवा है, लाओ बांध दी नीक से नी। अरे दुलहिन, बरवा का बांध देबो, बूढ़ मनई हन। अरे कहूँ जवान जहेल हन कि रोजे बांधी, बूढ़ पुरनिया एक दिन बांध लेत ही तो दुई चार दिन बांधा रहत है। और रहै दियो बरवा ने, कोई देखे तो कही पतोहिया आई रोजे मार चमके घूमत ही। अम्मा, तू कोही के कहन काहे परेशान है कि कोई कही, कोई का कही, ऐसे कवन मतलब है? अपने मर्जी से काम करा जात है कि कोही देख के करा जात है? लाओ बरवा बांध देई। अच्छा दुलहिन, जब नाई मानत ही तो लियो बांध दियो। अम्मा हो, तोहार बरवा बहुत गंदा होइ गा है और सुबेरे शैम्पू से बार धोई ही खूब चिक्कन। अरे दुलहिन, शैम्पू से हम बार नाई धोइत है, बहुत बरवा खजुआए लागत है, हम माटी भियई के धोइत है। अरे तुहू अम्मा पुराने जमाना वाला रीत रिवाज लिहा रहत हो, अब माटी से के बार धोवत है? सभे शैम्पू से, बढ़िया बढ़िया शैम्पू चला है, शैम्पू सभे बार धोवत है कि माटी से धोवत है? हम शैम्पू लाए न अपने नैहरे से, वही से नी बार धोई देबे तोहार बिहान खूब चिक्कन। दुलहिन, हम तो आज तक कब्बो धोइबे नहीं किहन शैम्पू से, जनते नहीं हन। हम तो वह माटी से कि तो खरी से यह धोएन है, और हम शैम्पू से नहीं धोएन कब्बो। अरे तब कब्बो नहीं धोई हुए अम्मा, तो अब तो धोई लियो, पतोहिया के राज में धोई लियो। अम्मा, तू हियाँ बैठी बार बनावत हियो, तुहें हियरत रहेन, एक ठो बात कहबे रहेन, तब कही कि ना कही? अरे कवन बात मोटकी दुलहिनिया, बताओ, कहो, काहे नहीं कहत हिस? अरे अम्मा, यह कहत रहे ना कि वहाँ हुआँ भटपुर मइहाँ अरे एक ठो साधु आवत हैं, बहुत नीक नीक भाव भजन करत हैं, कीर्तन होत है, बहुत मनई जात हैं, बहुत मर्द मेहरारू लड़के बिटिये सभे जात हैं। तो वह हम सोचन है कि हमहू चली जाइत अम्मा। अरे दुलहिनिया, तेमा अतना संकोच वाली काहे बात है? अरे पूजा पाठ वाला चीज है, भाव भजन हो तो चली जाओ, सुनियो, अमन कौनो बात है? अमन पूछे के कौनो बात है? जाओ, चली जाओ। अरे अम्मा, तो अमहन जावा जात है तो सुख सोमवार के जावा जात है, सुख सोमवार के होत है, तो ई है कि जैसे सुख सोमवार के कौनो काम पर गा तो कमवा छोड़ के जाए परी, जरूरी जाए परी वहाँ निजी, ई ना है कि आज गयो काल नाई गयो। अरे चली जावा किहो, काम के कवन बात है, चली जावा किहो, कहूँ से तोहार भला होइ जाए। तू आज 16 साल होइ गए तुहें आवत जात, तोहार भी बाल बच्चे नाई भया हैं। अरे चली जाओ, के जाने सत्संग हमें सुन के तोहरे बाल बच्चे होइ जाए। हाँ अम्मा, वह तो कहन ना कि चली जाए भला सत्संग सुनी, भगवान के भाव भजन सुनी, तो के जाने भगवान हमें दई दिए एक ठो औलाद। हाँ ठीक है, जाओ चली जाओ। चलित है बहिनी, अब सत्संग सुनाए, अब करई बूढ़ा अपन घरे काम। अब संझा भरे में कहूँ अबे हुआँ बहुत भीड़ रहत है। का करी बहिनी, बहुत दिन होइ गए हमें आवत जात, हमरे बाल बच्चे नाई हैं, तो वह सोचित है कि कौनो मेर के यहर वहर जाई आई तो के जाने कोखिया खुली जाए। अम्मा, ई सत्संग का हुए हम नाई जानित है, कौनो नौकरी चाकरी हुए का? का करे बड़की जिज्जी गई ही? अरे नाही दुलहिनिया, नौकरी चाकरी नाई हुए। अरे भाव भजन होत है तो वहीं जात है मनई सुने तो तनिक दुख दलिद्दर दूर होत है, यही पाए जात ही। अरे मोटकी पतोहिया के हमरे 16 साल आवत जात होई गवा, कौनो बाल बच्चे नाई भया हैं। तो वह हमहू सोचे थे कि कहूँ चली जाए, का जाने बाल बच्चे होई जाए, कोखिया हमरे पतोहियो के खुल जाए। अरे अम्मा, तो ई सत्संग सुने बाल बच्चे होत हैं? अरे दर दवाई कराओ कि वैसे होइ जइहैं? अरे दुलहिन, जनते ही हो, छपरा घर है, छपड़ पट्टी, तो हम कहाँ दर दवाई कराए पेबे? हमरे पैसवा ही नाई है, कहाँ दर दवाई कराए पेबे? अरे अपन ऐसे भाव भजन भगवान के सुनिहैं, और भगवान जब लिखे होइहैं तब दई दिहैं, ना लिखे होइहैं तो ऐसे उमरिया बीत जाई। अम्मा, तोहार सबके बूढ़ पुरनिया के जौन आदत है, वो दतिया ना छूटे, पहिले जमाना वाला ना छूटे। खान पियन छूट जाई, लेकिन ई बोली बतवा नाही छूटी तोहार सबके पुराने जमाना वाला। अब नाई कहत ही कि दर दवाई कराई दी, सत्संग सुने पठाई रहिनी। उहाँ कुल के जाने कस मनई आवत जात हैं, मर्द मेहरारू के जाने को में केकर निगाह है, हुआँ पठाई रहिनी। अच्छा दुलहिन, जाओ तू अपने घर में जाओ, घर के देखो कुछ काम धंधा करो। हम जाई देखी बहरे के भैंस वैस खवाई देई, अब वैसी बान्ही खुटवाई हुटवाई बहार देई। अब बड़की दुलहिनिया गई सत्संग सुनाए, आई तब बहुत लेट होइ जाई, जाई हम हाली हाली कई लेई, सादा ले आई, मीज बीट ले आई। अम्मा, जाई थे हम किंची आराम करे, और कोनो काम होई तो बतायो। अरे ठीक है दुलहिन, जाओ आराम कइ लियो, फिर ओकरे बाद ना उठे तो माज वाज लिहो, कुल जौन बर्तन पड़ा है माज लिहो, कुल घर मा झाड़ू लगाइ लिहो। हम जैसन बाहरे के काम निपटाए आई थन, तले संझा भरे मा आइ जी मोटकी दुलहिनिया, तब दोनों जनी मिलकर खाना पानी बनाइ लिहो। ठीक बा अम्मा, ठीक बा, जाओ अपन काम करो, हमहू चली थन अपन तनी आराम करी, तब फिर काम धंधा करी। ई आज कुल कहाँ गई? नाई देखात ही, ना अम्मई देखात ही, ना मोटकिन देखात ही, और ना छोटकी हमरे देखात ही। कुल क्या जानी कहाँ गई, नाई देखात ही, आज घर ही सुनसान है। अम्मा, ओ अम्मा, अरे कहाँ ही हो अम्मा? अरे तनी बहरवा आवो, आज कोई दुआरो देखाते नाई, सब क्या जाने कहाँ चली गई। का हुआ बनवारी बेटवा, का करे गोहरावत रहे हो? अरे अम्मा, यह पूछे थे कि मने सभे कहाँ चली गई, आज कोई नाई देखात ही। गए नहा खेते उत्तर खेतवा, तो कुल धनवा काटे लायक होइ गवा, तो वह सोचत रहे कि मजूर भराए के कटाई देई कि मशीन से कटाई देई। अरे भैया, छोटकी तो घर मोल्ली हुई। अरे अब्बई दुआरो रही हमार बार और बान्ही से, और बड़की दुलहिनिया गई ही सत्संग सुनाए। अब हम चली गए नहा वैसे भैंसन के हैं पानी वानी पनिहान, खुटवाही बहारेन, गोबर लेगन, घूरे में बहायन, मूत काछन कुली हैं। अभी है उतर रहन तरू तो गोहरावे लागे भैया, तो उत्तर खेतवा के धनवा काटे लायक होइगा भैया? हाँ अम्मा, उ होई गवा, अब तो भाई खेतवा में गए ना देखा है, तो भाई देख के आए हैं, कुल लिलगहावे बहुत धौजी हैं धनवा। तब कहेन जाई देखी अम्मा से बताई, देखी अम्मा का कहा थी। अरे भैया, तो वो का मशीन से कटेबो तो नुकसान हो जाई, निचवा के बलिया छूट जाई मशीन से काटे। तब ऐसा है कि हमहू हन और बड़की पतोहिया ही और छोटकी अपन घरे खाना पानी बनाए ले और दू ठो मजूर और हियर लियो और चार जनी मिलके हमरे सरे काट डाला जाई। अरे ज्यादा कहाँ है, 16 बीघा है, तो 16 बीघा 3-4 दिन में कट जाई, काट के बस मशीन से दवाई ले कोई झुराई जाई बस। और जब मशीन से कटाई देबो तो निचवा के बलिया कुल छूट जाई, नुकसान हो जाई अंजा। हाँ अम्मा, ई तो ठीक है कहा थी, मशीनिया तो ऊपर ही ऊपरा काट दी, नुकसान हो जाई। अच्छा तब ठीक है, दू ठो मजूर हियरे ली थन। अरे उनके घिराऊ दुलहिनी कहि दी के काट दिए हैं, और उनके गोबर दुलहिनी कहि दी के काट दिए हैं धनवा। कहि दी बिहान से अपन काट दिए हैं दोनों जनी, और दू जनी तोहरे रहबो, और हमहू लाग लपटियान रहबे, बस होइ जाई हाली। हाँ भैया, बिहान से कटाए दियो। आज ले जाओ कुल हंसिया उसिया पिटाए लाओ, और बिहान से कटाए दियो। अरे अम्मा, सोचन नहा कि धान कट जाए, तनी खेत उत बोए वोए जाए, आलू वालू बोले हसन बोए जाए, और चला जाए कहूँ देश परदेश, चार पैसा कमाई लाई। एक कैसा ऐसा गरज निबही घर का, बताओ। ऐसा ही घरे बैठा रही थन, कौनो दिन मजूरी लागा, कौनो दिन मजूरियो नाई लागा। और कहाँ गरज निभात है? देखो छपरा घर है, अब कोई तनी भर आग लगाई दे तो सब स्वाहा होइ जाए। तब ऐसन करी कि जाई कहूँ चार पैसा कमाए लाई। और छोटकनौ नाई कुछ करत है, दिन भर जुआड़ी जुआ खेलत है, दारू पियत है, ओको तो भैया बिगड़ायल होइ गवा। हम इनका कौनो मेर के घर चलावे खाए। अरे भैया, हम काव कही तुहें देश परदेश। अरे बड़की जाथी सत्संग सुने तो तू देश परदेश चला जाबो। यह सोचना कि कहूँ बाल बच्चे होइ जाए तो चला जाबो तो कैसे बाल बच्चे होइ जइहें। अरे के जाने एक ठो होइ जाए, भगवान तुहूँ के एक ठो औलाद दे दिए। का करी, नाई होत है, बड़की पतोहिया के बहुत परेशान हती। सत्संग सुनाई एक पाए पठाई दिहन कि जाओ दुलहिन सुनियो, के जानी वहीं से कुछ भला होइ जाए। अरे अम्मा, तुहूँ परेशान ही झूठ है। नसीब नसीब के बात है, नसीब में हुई तो औलाद मिली हमें, और नसीब बढ़ के चलत है, जो नसीब में ना हुई तो ना मिली, उमन कौन बात है। अरे हमरे ना हुए में छोटकने भयवा क तो हुई, उन्हीं के लड़के बाले होइ जइहें, तो वो हमरे बराबर होइ जइहें, और का। कोही के भला दुई जने हन, दुनों जना कोही के होइ जइहें, भगवान जेका दिहें तेही के होइ जइहें। और का करे, अपने बस का है। अब यहीं बैठा रहबे तो कैसे गरज निबही बताओ? परिवार बाढ़त है तो खर्चा कहाँ से चली? अरे ज्यादा तो खेती पाती ना है, 20 बीघा खेती है, तो उन्हें पे यहाँ 16 बीघा धान बोवा है, 4 बीघा गन्ना लाग है। तो गन्ना वही में सालो माल कितना खाबो वही में यहाँ। मजूरी कहियो लागा, कहियो नाई लागा। और जब छोटकने कुछ कमाते तो होइ जात, तो वो अपन दिन भर जुआ जुआड़ी खेलत हैं, कुछ करते ही नाई हैं। तो हम ही ना अकेले करी थे ना, अब का करी? तो वही सोचन है कि जो खेतिया कमावा है, लंगिया माराई जात, गोलियाई जात कुल, तो चला जाए देश परदेश, चार पैसा कमाई लाई, और का करी? अरे भैया, हम का करी ओका, छोटकना कहे तो हम बहुत समझाइत, बहुत बोलित है, उतरे कौनो दिमकिया में बैठते नाई है। बहुत कहते भैया तनी काम धंधा करा कर, ना जुआवा खेला कर, लेकिन सुनते ही नाई है कुछ। यहर कहा उहर जात है अपन, ना कुछ ओकरे असर ही नाई पड़त है। का करी भैया, जाओ चला जाओ मजूरन का हेर लिए चलो, धनवा कटाए लो बिहान। अरे बहिनी, सत्संग सुन के आई गयन, तनी जीव आनंद भवा। चली देखी बूढ़ा हमार का करत ही। अरे अम्मा, ओ अम्मा, ई ना बूढ़ा ही देखात ही, ना छोटकिन देखात ही, का जाने कहाँ गईन सभे। अरे छोटकी, छोटकी नहीं बोलत ही, सोए में बाजी हुई का बोली। आइ गई दुलहिन सत्संग सुन के, बड़ा टाइम लाग गा तुहें आवे में, यहाँ संझा होइगा एकदम से। अरे अम्मा का करी, हुआँ बहुत भीड़ लाग रहा है। अरे एक से एक मेहरारू, एक से एक मर्दे, लवंडे लवंडी एतना रहे कि काउ कही। बहुतै भीड़ लाग रहा है, एक से एक कुल साड़ी नीक नीक पहिरे रहे मेहरुए, बहुत नीक लागे अम्मा। अउ एतना नीक नीक मेहरारू रही कि मेहरुअन का देखा करो ऐसे, एतना नीक के जानी कुल कहाँ से आए रही, बहुत सुंदर सुंदर मेहरारू रही। अरे दुलहिनिया, प्रसाद उरसाद नाय लाइसी, लाओ तनी कुछ खाई वाई। अरे अम्मा, अब काउ कहबै करी तुहसे। अरे हम सुबेरवा चली गए ना, खनवा खाए नाय रहे, हमरे बड़ा कस के भूख लाग। बस प्रसादवा जैसे मिला तैसे हम कुल मसक लिहन बैठ के। जाओ दादा, मने मनई जाते पूजा पाठ करे तो पर प्रसाद लावत है कि घरहू मनई तनी खाई लिया है, सबके दुख दलिद्दर दूर हो जाए, तो तू अकेले धइके मसक लिहू। अरे तो काउ करबै करी, अतना कस के भूख लाग रहा, जौ ना मसक लीत तो हम आई ना पाइत घर तक, अतना कस के भूख लाग रहा हमरे। तब प्रसादवा पाएन, अरे चार ठो कियरा रहा, एक दन का हलवा रहा, अउ कुल लइया रहा, अउ कुल तमाम मन मिठाई रहा, दिहिन रहा। तब खाई लिहन कुल, इहे का करी, भूख लाग रहा बहुत कस के, हम कहेन का कहाँ लेके जाई, ललचाते रह जाबे, अउ रस्ता चल न पइबे जब भूख लाग रही तब, तब बैठ के कुल मसक लिहन वहीं। अम्मा, है चप्पल तुहें खरती लान है, नवा नवा चप्पल है। अरे, ई कहाँ रहा रे दुलहिनिया? ई हमार तो नाई हुए, हमार तो पुरान चप्पल रहा। ई काकर चप्पल उठाए लाइसी? अरे अम्मा, तू जनती नाई, तहार पुरनकी चप्पलिया हम पहिर गए ना, एकदम से टूटा रहा। अउ वहीं से नहीं तमामन चप्पल सरसंगवा में रहा था, कुल पहिर पहिर आवत ही नीक नीक। बस वही में से एक नवा चप्पल उठाए लाएन, हम कहे हमार बूढ़ा पहिरिहैं, जइहैं अपने नैहरे पहिर के, तो उनके भैया कहे कि हमार बहिनी बड़ा नीक चप्पल पहिर के आई हैं। आई जाओ दुलहिन, मने पूजा पाठ करे जात हिउ, सुनै सत्संग सुनै गयू रहा, तो ई चप्पल चोराए लाई हिउ? तोहार फलित ना हुई, चप्पल नाई चोरावा जात है, चोरी नाई करा जात है। आई तुहूँ अम्मा जवन बात कहत हिउ, मने आजकल अगर झूठ न बोलो तो कोई के गुजारे ना हो, खाना ना हजम होई, और चोरी ना करे तो कोई के दिन ना कटे। तो हम चोरी कहूँ कोई घरे गए ना करे। अरे हम चप्पल पहिर के गए ना, हमार चप्पल पुरान होई गए रहा, तोहार वाला पहिरे रहन, तो हम नवा चप्पल वही में से पहिर के चली आए ना, और हम कहूँ चोरी करे गए ना कोई घर में कि हमें कोई पकड़ ले। अब तोहार चप्पल टूटहा रहा तब का करे, वह टूटहा पहिर के जात रही अपने नैहरे हमेशा। तब अब से नवा चप्पल ले आन वही में से। हम कहन कि नवा चप्पल ले चली अपने बूढ़ा कहीं, हमार बूढ़ा नवा चप्पल पहिर के जइहें अपने नैहरे, पुरनका ना पहिर के जइहें, एक पाए ले आन तुहें खातिन। मोटकना नहीं के तू ना सुधरबो चाहे दुनिया सुधर जाए। अच्छा जा छोटकी, अकेले घर मा कुछ काम धंधा करत होई, जाओ कराए लो, सब अहिन गई ही ना, बुलाउल के आई नहीं, जाओ हाली हाली कराए लियो, हम जाई दुआरा वारा बहार देई। ठीक बा अम्मा, ठीक बा, जाई थन कराए ली थन। बताओ बहिनी, अपने बूढ़ा कति चप्पल लेके आयन कि नीक से नीक हमार चप्पल ले ली है बूढ़ा, तो बूढ़ा हमार दू ठो बतियो हमें सुनाए। बताओ, आजकल नीके के जमाना नाई है। अब यही पाए बूढ़ा के पुरनकना चप्पल पहिर गए नहा कि टूटहा है तो वही में से बदल लेबे, बदल लाए तो रहिया हमें चार बाती अउ दिहिन। चली देखी छोटकी कुछ बनाए हो तो खाए ली, बड़ा कस के भूख लाग है। अरे छोटकी, ए छोटकी, अरे का करत हिस? ला कुछ खाई, बड़ा भूख लाग है। आई गई बड़की जिज्जी सत्संग सुन के। हाँ छोटका आई गन। अरे बड़ा नीक सत्संग होत है, एतना नीक मेहरारू आवत ही, एतना नीक नीक साड़ी पहिर के आवत ही कि अब हम का कही, ललचाते रह जाओ देखे तो। एक से एक लवंडे, एक से एक लवंडी, एतना नीक नीक मेहरारू, एतना नीक नीक साड़ी कि हम तो देखते ही रह गयन। हाँ, का करी छोटकी, अरे बड़ा नीक नीक कुल साड़ी पहिरे रही। अब हमरे तो यह दुइये साड़िया, हम यह दुइये ठो पहिर पहिर रोजे जाइत हन। अरे ई कहन ना छोटकी, तो तनी एक ठो आपन साड़िया हमें दे देतिस। अब से सोमवार के जाबे तो वही पहिर जाबे, तब हमहू का सभे निरखिहैं। अरे हमें कोई निरखबे नाई करे, अतना नीक नीक सभे पहिरे रहे, हमार मन कौनो जुअरे गिनती नाई रहे। हम कहेन रुका रहो, अब से सोमवार के अइबे, अपने देवरानी के बढ़िया साड़ी झमकौआ पहिरेबे तो सभे हमें निहरबो। अरे जिज्जी, तू अटैची बैग भर के साड़ी रखे हियो, तो तोहरे मन के नाई है। हम दो तीन ठो साड़ी रखे हैं तो हमार मांगत हियो, हम ना दे पैबे आपन साड़ी। छोटका, जाओ छोटका, अरे अटैची भर के हुए चाहे बक्सा भर के हुए, जब कुल पुराने डिजाइन के है तो ओका कौने काम का? पुराने डिजाइन के कोई पहिरते नाई है। अब नए डिजाइन के सभे पहिरत है, तब नए डिजाइन के सड़िए हमरे नाई है। पुराने जमाना हमारे बियाह भवा रहा, तो वह कुल पुराने जमाना वाला धरे हन। अब तोहार नए मॉडल मा है, तोहार नीक नीक है नवा मॉडल के, तो वह दे दियो, हम पहिर जाई एक ठौरी। आई बड़की जीजी, हम ना देबे तोहार, जवन है तू अपने में गुजारा करो, हमरे ज्यादा साड़ी ना है, दुए तीन ठो है, हम कहूँ आवे जाए खातिर रखे हन, हम दिया बनाए। अरे बहिनी, ई का कहा थी छोटका? मने तुहसे हम बहुत उम्मीद लगाए के कहन है कि हमार देवरनिया दे दी पहिर जाबे, तब ई का कहती कि नाई देबे? अरे तोहार बड़ी जेठान हुई, तो हमें सड़िया न देबो पहिने गई है। अरे हम हमेशा नाई मांगित हन। अरे सत्संग उसंग नहीं जाब तो पहिर लेबे, और धरा रही तोहार, हम तोहार रोजे नाई पहिरब। अरे घरे आंगन तो चाहे पुरानी जान पहिरो, चाहे जौन पहिर लियो, चल जात है। अब यह है कि चार ठो मेहरारू के बीच में जाओ तो तनी नीक पहिर के जाओ, ये पाए कहन है। बड़की जीजी, हम तो ना दे पेबे, हमरे तीन चार साड़ी है, आ हम ना देबे, हमार बहुत महंगा महंगा, 2-2 हजार, 3-3 हजार के हमार साड़ी, हम दे ना पेबे, चाहे तू रुसी रहो, चाहे तू खुशी रहो। अच्छा ठीक भाई, ना दिहो और का, लाओ खाना दे दो, खाई ली, बड़ा भूख लाग है। खाना? कौन खाना बड़की जीजी? अरे सुबेरे बना तवन सबे खाए पी के माज धोए खत्म होइ गवा। अरे हजन भी बनबे नहीं करा है, चलो बनाओ तब खाओ, और खाना कहाँ पैबो? अरे बहिनी दादा, अरे हमें खाना वही ना मिली हो। अरे देखो सुबेरे बनाइन खाइन सबे, और बर्तन भाड़ा माज के धइ दिन, हमार खाना वही नहीं रखेन। ई बताओ छोटका, तोहार सबे के पेट हुए, हमार पेट नाई हुए? हम सुबेरहिन गएन, कुछ नाई खाइन पियन है, और तू सबे हियाँ बैठ के मसक लिहू सब खाना हमार। हमें खाना लाओ दियो खाई, हमरे बड़ा भूख लाग है। अभी संझा के खाना बनाए में बहुत समय लाग जाई। अभी देखो कौनो जून बनत है, तब कौनो जून 9-10 बजे रात खाइए सबे। जब तक हम भूखे रहबे, हमरे पेट में चूहा कूदत है। हमें लाओ दियो कुछ खाई। अरे बड़की जिज्जी, तो हम काव देइन दी? तहार संतिया दाल चाउर सब्जी रोटी लेके ना सिकहरा मून के धय आयन है। अब बिलरिया आज उठा देस, खाए लाग, तब का करे, लेके गएन गली में दम छोड़ आयन। हमके न बिलरिया उठाओ को मैं बड़की जिज्जी खाए ले हैं। देख लियो बहिनी, सबे अपन मसकरीन घर में बैठ के, और हम चली गए ना सत्संग सुने, तो हमें खानावा ना दिहिनी। यही मियार के होई गवा, आओ ये बूढ़े जाए थन, बूढ़े बताए थन, रुकी रहो तू। अरे हे अम्मा, ई तहार सबके कवन चाल हुआ? बताओ, हम चली गए सत्संग सुने, हमें खाना नाई दी, सबे घर में बैठ के मसक ली हो। अब खानवे नाई है, जब 9-10 बजे रात में बनी तब सबे खावे, तब हम खाबे, जब तक हम भूख के मारे छटपटाई। अरे दुलहिन, जब तो हुआं बैठ के परसदा मसक लिहू, तू नाई करता न कहू गयू के घर लिहे जाई मने मन खत्तिन, तो हमरे सबे खाना मसक लिहन तो का भवा? अब बनी तब खायो, खाना वाना नाई है। सत्संग सुने गई रहा, तो अब हुआं से पेट भर के आए हो, तो हियां खाना का हेरत हो? अब बनी तब खायो, जा बनाओ दोनों जनी, तो बनाई लियो, तब खायो अपन। अब बिहान से हम सत्संग सुने जाबे, तो हम खाना अपन गठियाए लेके जाबे। हुआं जाबे, सत्संग खत्म होए, हुआं खाए लेबे। हम तोहरे सबके अधीना ना रहबे दादा। अरे हम तो झुराई जाबे यही मेर के तोहरे सबे करबो। जी है जाई सत्संग सुने, जी हमार खाना में हुस होई जात है। ई कौन मियाँ है इनके सबके? मोटका नाव नहीं कहे, तू सत्संग सुने नहीं जात है, तू खाली गप लड़ावे हुअन जात है। यहाँ खाना गठिया लेके जे है सत्संग सुने, ये मोटका नाव। इस त तोहार कहूँ फलित नाई हुअत है। तू निर्वंश ही रही जाबो जिंदगी भर, तुहें वंश ना खेलाए पता हुए, ये का जाने लिहो। तोहार ईमान दुरुस्त नाई है। हुआं गई सत्संग सुने तब चप्पल चोराए लाई ही। अब से जइहें तब वका जइहें खाना यहाँ से गठिया लेके जइहें। यही मेर कहीं मोटका नाव नहीं, कहीं पेटवे पे यहाँ गिरी रहती हमेशा। अरे हे अम्मा, बड़की जिज्जी हमें कहती कि साड़ी दे दियो, हम पहिर जाई। बताओ, हमरे तीने चार साड़ी है, 2-2, 3-3 हजार के, तो हम इन्हें काहे दे दिए? ये हमसे आई ही साड़ी मांगत ही, फुसलावत ही साड़ी, बैग भर के अपना साड़ी रखे ही, तब नहीं पहिर पावत ही, हमसे कहती साड़ी दे दियो। का रे मोटकी, तोर पेट नहीं भरत है रे? तै हमहू से नहीं कहत हिस कि हमें साड़ी ले दियो बाजार से, नीचा पैसा हुए चाहे ना, हम सत्संग सुने जाए थन। और छोटकियो से तै मांगत हिस, वहर दुई पेटी भरे साड़ी रखे हिस, ते कुल का करबे साड़िया? बता दे, कितना ललचही हिस। कहो छोटका, तू एक्को बित्ता सड़िया देबो नाई करे हो, एक्को दिन की पहिर जाओ। और ताना बोली मार दियो, पहिले वह बूढ़ा तनी जनाई दियो, खबरी आवन, मने दे दियो तब कह दियो तो ठीक हो लागत। देबो नाई की एक्को साड़ी, अब बूढ़ा तनी बताई दियो कि हमार सड़िया ले लिहिन ही, आए। तोरे सबके तनको ना है, रुकी रहो, तू हमसे पंगा लेबो। तोहार सड़िया ना चुप्पे आँखी के मटक मइहाँ चोराइ लेबे तोहार सड़िया, तू जानी न पइबो, यही मेर कहन हम। अरे आइ गइस रे मोटकी। अच्छा चल हंसिया उठाओ, चल धान काटे, हम मजूर के खेत में पठाएन है। अब चल धान कटाओ हाली, कुल धान भर गिरा जाते हैं, धान हम लोग सड़ लग हो जाते हैं। अरे नास कटाऊ नहीं के, खाना ना पानी खाए पी चली तुहें धनवे काटे पहिले। अभी एक्को अनाज मुँह पर नाई परा है, जोठ तक मुँह पर नाई बोरन है। अब चलिए हम खेतन धान काटी, हम खाए पी लेबे तब जाबे, अभी जाब नाई कुछु। अइसन है छोटका, हमरे सब जथन खेते में धान काटे, और तू बढ़िया से फुलौरी और भात रोटी बनाए के खेते में पहुँचाए छोटकने के हाथे। हम जाइथन, हमरे तीनों जने जाइथन धान काटे। मोटकी चल ले चल, अबे खेते में छोटकना लेके आई, फुलौरी भात और रोटी लेके आई, वहीं सबे खावा जाई। चलो अम्मा सबे खेते चलो, छोटका बनइहैं अपन खाना। आय फुलौरी भात? तो हम अकेले कैसे फुलौरी भात बनाए पाइबे? मसाला पीसे के परी, कुल तमामन काम रही। तो बड़के जीजी से कह दो मसाला पीस दे तब जाए, ढेर कुले मसाला पीसे के पड़त है। मसाला पीस के तब जाए, हम बनाए के छोटकने खातिर पहुँचा देबे। अरे छोटका, हम्मे सबका दियल हुआ था धान काटे के, यहाँ पे घाम हो जाए तो हाली कोई खेतम रुकी ना है मजूर। दूसरे घर के मजूर खेतम है कई के आए हैं काटत ही। अब इन्हें सबका आए हैं बुलावे, मसाला पीसन बड़की बाझी तो दियर हो जाए बहुत। और मसाला पीस के बनाए के नीक के फुलौरी भात रोटी बनाए के खेते में पहुँचाए दियो, तनी सही करे फुलौरी डाले और कि नीक लागे खाए में यहाँ। अब जाओ बनाओ, अकेले घरे ही नीक से बना डारो। अब खेती काम है तो अकेले काम करो, चार मनई के ना हेरो। अब मोटकी जथी धान काटे। अब गठा ठिकान, अब जाए दाल पीसे, मसाला पीसे, तब बनावे फुलौरी भात रोटी। हम जाइथन खेते, अब वही खेते में बैठी रहबे, अब जाई फुलौरी भात रोटी बैठ के मसक लेबे। जाओ करो, अब तो हम करहु छुट्टी पाए गन कमाओ। अरे बहिनी, अब हम काव कहबे करी, बड़का लड़कवा खेते गोहरावत है, धान काटे के है मजूर लाग हैं। अब छोटकी पतोहिया हम कौन मेर कही कि कौन में का करे, फुलौरी कहत है बनाए लो बड़का लड़कवा, अब हम कौन मेर कही, अब कहबे तो कोई छोटकी पतोहिया वाली करत ही, अब हम कोही वाली ना कहबे, जेकर जौन मन कहा हम जाए थे खेते, अब जौन खेतवा में जाए जौन हमहू मसक लेबे बैठ के और का करी।